भैया लोग, आज हम डायलॉग सुनाने जा रहे हैं। बहुत ही अच्छा डायलॉग है, पूरा वीडियो देखोगे तभी ही मजा आएगा। तो वीडियो शुरू होने जा रहा है। मेरे आंखों में जो तुम देख रहे हो, वो कोई मामूली चिंगारी नहीं है। मेरे आंखों में जो तुम देख रहे हो, ये पुस्तकों वाली खुमारी नहीं है, पर हमारे ही मोहल्ले में आकर हमें ललकार रहे हो। लगता है तुम्हें तुम्हारी जान प्यारी नहीं है। जो कहता हूँ मुंह पे कहता हूँ। दिमाग में चाबूसी भरा है, मीटर नहीं लगवाया कि जो कहता हूँ मुंह पे कहता हूँ। दिमाग में चाबूसी वाला मीटर नहीं लगवाया। और मेरी तरक्की देख के लोग खुद जल गए। मैंने कोई के पिछवाड़े पर हीटर नहीं लगवाया। और भैया, ई नवा नवा चैनल है हमार, तो चैनलवा सब्सक्राइब करके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट करके बतावत जा। और वीडियो देखे का धन्यवाद।